केथा बिना भाग के यहीं आए हैं ननद रानी माई। माई ये भाग के आइन, तनी जीजा से पूछी फोन लगाई त। हेलो। हाँ सरहज साहिबा। अरे प्रणाम जीजा जी। प्रणाम प्रणाम। और बतावा, कैसे याद करू है? अरे जीजा, हमें मौकवै नाहीं मिलते, का याद करी, जनता ही है हमरे घरे कितना काम धंधा रहत है, हमी केहत रहे ना। हाँ, बोला। सुने है दकहा तोहका हमार ननद रानी पिटवाए दिहिन। अरे मोरे माई, अब का कहवावत हऊ? बड़ी बुराई बा, बहुत बुराई बा। हमहू के पिटवाइन, हमरे भयवो के पिटवाइन। कहो जीजा, तू सब इतना जने रह के और तो इतना बड़ा उनकर पावर होई बा, तोहे पिटवाए दिहिन? उहे त हमरो समझ में ना आवत बा, कहाँ से ओके इतना जोश मिलत बा। आय। सुना जीजा। हाँ। इनकर मन ना, इनकर माइये बाबू बढ़ाए हैं। हम सब रचक्यो सपोर्ट, हम नाय तनिक्यो सपोर्ट नाय करी। नाई, नाई, तू सही कहत हऊ। जब झगड़वा होत रहा तबे कहत रही, बाप हमार प्रधान हव, भौजाई हमार मास्टराइन हव। अरे बाप प्रधान है तो अपने गांव प्रधानी नियम कानून से चले कि बाप प्रधान है तो बिटिया के घरे जाए दमाद के मारे गरिया, ई कौन प्रधानी है? हमहू आए है इनके घरे न, लेकिन हमहू दुलहिन है, इतना सहूर कायदे से रहित है कि पूछा मत। और ये गई है न हिलियावत हैं। अरे भैया, वो आईएएस जवन साहब हैं ना, उन्हीं सबसे ज्यादा हड़काए हैं। सुना जीजा, अब हम तोहार सपोर्ट करब, तू डेराया ओराया जिन। चली हाथ गोड़ धोए ले, तब नाश्ता करी। हमार भौजइया पिछवरवा कैसे बतियात बा? केहू शिकायत उकायत करत ऐसन लागत। चली देखी तनकी, हाथ गोड़ रहे दे धोवे, पहिले जाए सुनी। ठीक हो सरहज साहिबा, अगर ऐसे तू हमार सपोर्ट करतू न, तब तो बलटूटे होई जातिन। अरे काउ बतइबे के, जब हमार शादी बियाह भा ना, वो तब तक ज्ञानी होई गए। का? कैसे बतियात हऊ? कैसे ना आए हो, बड़ा हुकुम लगावे, जीजा खान। काउ जीजा शिकायत करत हऊ? हमरे भतरा का बतियात हऊ तू? का भा बतिया लेत है ते? एमे कौन बात होई गे? तोहार कैसन हक बनत हो कि मतलब काकी नंदोई से बतियाए के? पूछब ना तो गन्हाई जाबू ही ससुरे। बहुत बड़ बड़ बोलत हऊ। तोहरे तब ना आवत है, जब तक माई बाबू हमार जियत हन तबे तक आवत है, तोहरे राज पे ना आइब, ठीक हो ना? माई बाबू नदी में जाए वाला हन, जिंदगी माई बाबू बैठे रही क्या? तोहर बाबू माई नंद चला जातन काहे ना? बहुत ज्यादा जिन बोला करा। मेहरारू अपने नंदोई से बतियात हिन, नंदोई अपने सरहज से बतियात हन, तू का माटर राख खड़ी होत हऊ? पटावत हऊ ना, हम जानत ना है तू हमरे भतारे के पटावत हऊ, हमार मोबाइल दे दू। अरे तोहार गंदे सोच बा, कचड़ा से भरी हऊ, चारों ओर गन्हवते हऊ, इहे कुल सोचबे करबू तू। पटावत है। नहीं। पगलेट, शर्मा ना लागत बड़ी भौजाई का बोलत है। अरे तोरे कितना लाज लागत देखत है ना, जौन बतियावत हऊ, शिकायत हमार करत हऊ ना। तोहार मुंह तो छूट गया बा, लाज शरम तो बा ना तोहरे। तोहरे जितना बा ना, जानत जौन भका भका बोले जाबू। अगर हम पहिले से आई होइत ना, आज तोहार मन इतना बढ़त ना। माई बाबू तो हमार माई हऊ ना, तुम्हें पैदा करे हऊ ना, जौन तू मन हमार बढ़ाऊ तू ना। ए, माई बाबू पैदा के हन तो खुदे तोहार मन बढ़ाए दे हन। लंका की न्याय आग लगाए बाटू, इहू उहू। सकून से ना माई तोहर भाई भौजाई पूछते ना हन तो काऊ जाबू तू नइहरे? हम ऐसे बतियाइत है, ऐसे बतिया, जौन करे खो जा कइ ले, ठीक बा? ठीक बब्बे, देखा ना उनसे आग लगवाई तब तो हम लतिवाई थे, चला। चली यहीं हेरे खोजे। बहुत बड़ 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 आदत है ना। बा उनका नदी गाड़ू के हम फोन कइके बताई थे ना, चलब तो उनकर हम टकलवे धइके फोरब जौन बतियात है सरहजी से। हम्मे लागत ना हमार भौजइया इनका पटाई ले, ये टकलाहू ने मेहर भाषा बटबो करेन। चलत है नहीं तो अपने घरे, हम नइहरे उइहरे रहब ने। उनका नदी गाड़ू चलते बताई थे। लागत हाथ टूट गवा, प्लास्टर बनवाई के परी। ए भैया। हाँ? ला खाई ले। ठीक हो। कहे नदी गाड़ू, ई तोहे के खियावत है? बहुत पकवान तू बने खियावत है? अरे अपने भैया के हम खाना खियावत है, कैसन फालतू तू डिस्टर्ब कर दू भाभी? डिस्टर्ब नाहीं करत है, ठीक हो ना? ले भैया, खाई ले। खाना नाहीं खाए के बाटे। जौन माई खाना खियावत है ना, अबे खाबा ना तो तोड़ देबे, अबे ना अघान है तू। का बतिया बते, अपने नैहरे घरे जाए कोई पहले बताओ, तू के खनवा बनाए सी? हमार मेहररुआ बनाए से। तो खाए के नाहीं बन का? काहे ना खाए के बा? अब उनहु माई के बताइत हम। तो जहाँ गए है जो वहीं रहो, वहीं घरे तोके ना आवे के बा, हम तोके ना देखे चाहित। जो। तू उनका खाली देखे चाहत है। फोन बतिया बतिया। चुप मार। कैसे भैया? हम फोन बतिया थे बताओ? केकरे लगे लगाए रहा? हमरे भौजी के लगे बतियात है ना? काउ बतियात रहा? बताई दे सही सही, नहीं जानता ना है तू। जवन हमरे सथवा करे, उहे बतियात रहे। अच्छा। हाँ। उनहु माई के बताई फोन कइ भैया से। तू बहुत फोन बतियाता, फोन कुछ ना नाई बताया तू। जा, जा तू जेके बतावा लियो, बता दे, देखी, देखी का उखाड़ लेती। तब वही खाना ना उठा ढकेल दे, ठीक है ना? कुछ तोरे पास कुछ बा ना, कुछ का ना पाई, हटा। बहुत ज्यादा बोलबा ना, तो खुनवाई फिर अब हम। हमें छोड़ा, एक कवर नाई खाए बतो हैं। खाबा ना तो ही टकला फोड़ दे, गुड़ दे हैं माई। कहो भैया। नैहरवो से आए के बाद इतनी सांसत करत बी। कैसे चले घर दुआर, हमरे समझ में ना आवत घर गिरस्ती। का कही जाए कि बिना कौन जुगाड़ लगाई जाए? जा छोटका, आज न खाब हम, साँझे के बनवाइबे फिर ने। हाँ, हाँ, बनवाई। चल साँझे के खाब, पहले चल अपन जाई हाथ देखाई ले। चला, चला डॉक्टर तक देख टूटा उटा त ना बा। बेगिया में पता न का रखे रहे, मिलतो ना बा। कहो हे माई, ई के बनाई खिया ऐसे? हम तोहे मने कइ गए रहे, हमरे आदमी से तू ना बोले के बने, तू काहे के हमरे मतलब जरी तू लगी हऊ? हाँ? का जरी लगी है? खाना बनाई खियावत हऊ उनका? तू ना आए हऊ त का करी, मंगिया देब ना खाना। और तू कब पधारी हऊ? नाही, तू ये ऐस करबू दू दू जने के लइके और बूढ़ा के लइके। नैहरे गलू ठेकान ना लगा का? तोहार लागत ठेकान न जौन ये परी बाटू न इतना दिन से। आज पतरा खाना करे आई है, फेंक दी ना खनवा उठाए के पतन का। मंगिया त हमसे खाना हम देब, जा। हाँ, जा देबू। आज के बाद खाना ना देवे के बाटे। और तू तो गलती ना, हमसे केहू खैर ना बा, हम जात है घरे। मंगिया त हम देब। बढ़िया है, खाना फेंके आए हैं। ए माई ने अपने आप के बहुत भाव लगावत हिन। इनका हम अपने भैया के लगे फोन लगाई, तनकी बताई, तनका हड़कइया सही रही है ये। नौ घेर में लेबै अब। हेलो। हाँ बहिनी, बोल। अरे भैया, हमें आए आज का कहिया, एको दिन नाई भय। देखत हई माई का कहिया, तो उनका खाना बनाए बनाए खियावत हन। जब वो नहीं खाना बनाए खियइहैं, तो हमार का खियाल करिहैं? तोरे जरन सन त परेशान होइ चुका है। बोल, अच्छा बोल। भैया, तोहू परेशान होइ गया है। बतावा, कौने घरे लाइके कइ दे है, बतावा। एन्ने एकदम महा मंगते हैं, हमरे समझ में नाहीं आवत बाटे, हम तो उबियाई गए। तोके परेशान करत हैं? हाँ, जौन एक्के हमरे बाटिन, हमरे देवरान रानी, वो नहीं ज्यादा बत्ता मचाई दे हैं। कहत हैं, "अरे नैहरे गरु ठेकान नाहीं लाग, इनका ठेकान बाटे, जौन ससुरे में जेठौते खाना देत हैं।" अच्छा। तब हम चलाई क्या? अरे भैया, जितना जल्दी हो सके, तू वहीं आया, केहू भेजा उजा जिन। चला, ठीक बा। हाँ, ठीक बाटे, रखत हई हम। ठीक बा। अब एनहू माई के ना, अब अइहें ना, गेयर में लेइहें हमार भैया, बहुत ज्यादा ही पुजावत हईन। जौन हमें ठेकान ना आवे ना, बताइहें केकरे ठेकान बा, केकरे ना आए। समझाए रहे कि हमरे बहनी झगड़ा जिन कर, सारे गिराक मरहू रहे, तीन मिला आए रहे। तब वो झगड़ा करत बा, बार बार हमरे बहनी के परेशान करते। अब सारे के फिन मारे के परी लागत है। चला इतकी समझाए देई। देखा पहुँच गए सारे, कौनो दिखात ना है। देखा अकेल बैठ गए सारे। अरे भैया, तू आ गया? हाँ, आइत गए, आवा बैठा। और भैया? और ठीक बा, आवा बैठा। बैठा, पानी नहीं लेके आवत है। पानी वानी तू जिन लेके, हम तोरे के यहाँ पानी वानी ना पियब। तू पहले सर्विसवा और ओकर मेहरारू के बोलावा। देखा थे तुम्हें परेशान करता है। ठीक, ठीक, बोलावत है, रुका। कहाँ है, रुका। इतना मोट के होई है, एक्के अटिया लेके चलत है हम। आवा ला, ई फेंक। ए, का हो? जवन बहुत टिपिर टिपिर बोलत रहू ना, हमार भैया आए हैं। चला, बहुत ज्यादा पूजावत रहू ना। चला, दुनो जने चला ना, का मुँह ताकत भैया है का करे बुला ले भौजी? अरे बोलाए है हो जौन बाटिन माई खाना बनाए रहन, कहाँ का करे नैहरे गऊ ठेकान लाग ना चला, चला, चला थे। हमने चला। परेशान करे बिना बुलाए हो? जौन हम्मे तू परेशान करत रहा। चला अच्छा देख ले। तार भाई देख ना तो टकलवे फोरी है। चला आवा माई, चला तुम। चला, चला माई, केकर ना ठेकान रहा, चला तू। का रे सर्विसवा? भैया प्रणाम। ओए बैठ। का भैया? तोहने देखत है बहुत मन बढ़ गया। हमरे बहनिया के एक तो तोहने कबे मार के गए इतना बल भर, तबो ना सुनत रहे। काहे परेशान करते हैं बताओ? तोरे बहनी कुछ ना कहे भैया, हम गोड़ धरत है भैया, हमें कुछ कहा जिन भैया, बहुत गरीब मनई है भैया। अच्छा तय बताओ रे, जब वो मने करत रही काहे खानवा दिही? जब रहीन ना तो खाना पीना न के देत, मांगत रहन भैया, बड़ा रहन दे दिए। देखा, एक बात सुन ले, हमार जीजा खाए चाहे वैसे रहाए, जवन करे हमार बहनी करे, और बीचे में जिन पूजावे आवा करे, समझू? ठीक भैया, कुछ न कहे भाई, अब मना कर देते भैया। गलती होई, अब कुछ खाना पीना न अब खाना पीना न दे भैया, मना कर देते। नाहीं तो हमें हाथ उठावे मजबूर जिन करत जाए। नाहीं भैया, ऐसन काम जिन करा, हाथ जोड़ते भैया, गोड़ धैली भैया। लेकिन हमें, हमरे परिवार जिन ए बहुत न पूजावत ही, का नैहरे ना ठेकान बा। नैहरे से हमें इतना तो हम लोग गेहूं चाउर बहने रहा, लेकिन हम लेके आए ना, एन्ने के मारी, एन्ने कुल राज करत ही। आज के बाद एको आखर हमरे बहनी बोलत जिन जाए। भैया कुछ न कहा भैया, एकदम बिल्कुल न कहा। खाली हाथे जोड़त हाथ जात जोड़त है, माफ कर दे। तो बहुत मन बाड़ी बे, चल उठा के बैठक कर। अरे भैया। चल। No, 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 no. बा, देखा। देखा, तू फीमेल हऊ, तोहे कुछ ना कहा के पड़े, ई बिना हम कुछ कहतो ना है। तू आगे से तनी सतर्क रहू हमरे बहनी से। एको दाव उनहू के समझाए देवा करा, ससुरे में ऐसे नाहीं होत। जिन बोला, मुँह दबवाई देब। बुझंती बा ना, मतलब कि हमार बड़की बनत हिन। अबे तोहने के हमरे पावर के बारे में कुछ पता ना बा। अरे भैया, पावर के बारे में बिल्कुल पता भैया, एकदम पावर। क्यों रे? पावर भैया। इन तो मेहर भाषा है न, उहे मेहर भाषा के ना तो ठीक ठाक तोर स्थिति दिखाता है, तनी ओके समझाओ। भैया समझाए देते हैं, आज बाद जिन दुहू हो कौनो चीज खाना पीना। हाँ ठीक बा, ना देबे। हमरे बहनी जबान जिन लड़इहैं, नहीं समझाई दे। ठीक भैया, बोलबो न करी भैया, जौन कहीं तोहार बहनी उहे करी भैया। तब बहनी, तब चली रे। ठीक है भैया, आज रहता का है ना, लोग के कला दिखाते रात भर। नाहीं, कला ओला हम ना देखब, अब तोहके कुछ ना बोली, हम जात हई। ठीक भैया, जा। भैया, चला, प्रणाम। ठीक बा भैया, जा। ठीक है, चला। चला हो, आज के बाद कुछ कहू हो जिन, चला। तू तो खाना ले जात हा, मांग मांग देत हा। आवा। पुजवा, यहाँ आवते। हाँ, बोला का? हम तोहें समझाए देत हई। हाँ। कि भैया के हमरे खाना पीना तो दूर, उन्हें पानी तक जिन दुहू। हाँ। हम मलहनी से उन्हें बजारे से पाव रोटी लिया खियाए लेब, एकदम जियाए लेब, एकदम कुल कई लेब, समोसा लिया चोरी चोरी खियाए देब, लेकिन तू उन्हें दाना पानी खाना जिन दुहू। एक दाएं मरवाए रही, कमर हमार टूट चुका रहा, लेकिन अगर फिर मरवाए दे तो हम अपंग हो जाए, कोनो लायक न रहब। अगर हमार जिंदगी चाहत खाना पानी भैया के तू जिन दुहू। ठीक बा, हम ना देब, नदीगाड़ू तू ही ले जाए के दिहे रहा, हम तो पहिलो मना करे। देखत हऊ, इतने जल्दी जल्दी भाई बुलाओ तो आइयस भाई हो, तनकी भरे में मारी हमार हाथ गोड़ कुल तोड़वाए, हमार नाश कर दी, जिंदगी बेकार हो जाई। बिहान के अगर तोहरो कुछ कह देत, कैसे हम जियब? सही बात है, चला ठीक बा, हम खाना वाना ना देब। ठीक बा, चला। हेलो, हाँ दीदी। हाँ। आवाजिया ना जात रहा का? नाही, ना सुनात रहा। अच्छा, अच्छा। और दीदी? और बढ़िया बा, आपन बतावा। ठीक बाटे भाई, का के याद रहा हमार जवन देवरनिया बा छोटकी। अरे हम दुई दिन नैहरे काव चली गए रहे, हमार देवरनिया जैसे हमरे ऊपर चढ़ के हमार मलकिन भय रही है। आए रहन भैया। हाँ, उनका काबू में कई गए न, हाथ जोड़त रहिन है। अच्छा, अच्छा। हाँ, और ऐठोल भरन कहती ना, नैहरे ठेकान ना बा। बतावा, मने भाई आइयस, बाप प्रधान, महतारी मास्टराइन, भौजी त जनते हउ काव हइन, हाँ, आंगनबाड़ी में। हाँ, हाँ, सही कहा। त अरे, त का करबू? सोचिन देवरवा के, जेठौतवा के अपने बस में कइ ले, कुल कइ लेबे, आपन घर दुआर ऐसियो करब, ऐस करब, नाव अपने करवाए लेब, ई सोचत रही ना। ना जानत हन कि हम कहत हमार भाई इतना बड़ा है। हाँ, हाँ, सही करू, ठीक करू। रुका भी दीदी, मेरे पता नहीं केकर फोन आवत है, नए नंबर से केकर आवत। दीदी उधर से काट दे तनी। हेलो। हेलो। हाँ भैया, के बोलत हन आप? अरे हम आपके बतावत हई वहाँ के बोलत हई, पहले तू ई बताओ हरिवंश के का लागत हो तू? उनकर हम बिटिया है। अच्छा, ई एक कौशल्या हइन, इनकर का लागत हो? हमार माई हइन भैया, का भा? अरे इनकर सबके आधार कार्ड हमरे लगे मिला है, ये सब कत्तौ जात रहन दर्शन करे। हाँ। इनकर सबके एक्सीडेंट होइ गया, खत्म होइ गए दोनों जने। अरे माई, भैया सही में झूठ है कि ना कहत है, हम काउ सुनत है। नहीं, नहीं, सही कहत है। हरिवंश और कौशल्या का आधार कार्ड मिला है इनकरे सबके जेबा से। अरे भैया, हमरे जैसे हार्ट अटैक आई रखा। कहाँ है भैया तू? अरे हम बताई न पाई, बस इतने हम बतावे बदे फोन कर रहे हैं। अरे भैया, तू कहाँ है इस समय, बतावा, हमार माई बाप कहाँ है? एम्बुलेंस मंगाई के उनकर सबके सरकारी अस्पताल में ले जात है। अब देखब जौन अरे मोरे माई रे। अरे मोरे माई, हम जाई अपने उनकरे लगे, हम बताए दे रे। अरे मोरे माई हो। अरे मोरे माई। कैसन भौजी रोवत हउ हो? अरे मोरे माई, मरी। कैसन रोवत हउ ए भौजी? का भा? अरे हमार माई मरी गई भैया, ले आइ चला जल्दी, जितना जल्दी। अरे भौजी, हम हाथ जोड़ते हम तोहे न लिया जाई पाइब, तू हमें मरवावे फिर कोनो प्लान बनवत हऊ। नहीं भैया, ना मरवाई हो। तबो लेकिन भौजी, हम तोहे न लिया जाई पाइब। अरे नहीं भैया, जितना जल्दी हो सके ले चला। ना भौजी, एक दाईं हम मार खाए ही, हमार कमर क हड्डी टूट गई रही, लेकिन हम फिर मार ना खाए चाहती भौजी। अरे मोरे माई, आज हमें छोड़ के चली गई। चला भैया, जितना ना भौजी, बिल्कुल हम न जाई पाइब। भैया, ना मरवाई। ना भौजी, अरे हम जानत हू तुम्हारी कौनो जुगाड़ हो सेट करत हो तू फिर मरवावे के। अरे मोरे माई। भैया रिश्तेदारी आ गए हैं, बिहान आ जाए भैया के संगे जाओ, लेकिन हम भौजी तोहे न लिया जाई पाइब। अरे भैया लिया चला, हम तोहरे गोड़े गिरत है भैया। अरे भौजी बिल्कुल ना। अरे भैया लिया चला, जितना जल्दी हो सके। ना भौजी, जे जौन तोर समझ में आवे कही ना, हम जात है। अरे, अरे हमरे माई हो। का बे दीदी, कैसन रोवत हो? अरे मोरी माई, हमरे माई मरि गइन, हमें लियाइ के बहिनी तनी पहुँचवाइ दे तू। का बे, चली जा तू, नहीं कह दा, हम कैसे पहुँचवाई? अरे मोरे बहिनी, कहे नाई लियाइ के जात हन तोरे ओन। जाए दा, अपने भैया के बोलवा के डटवाए रहू ना। अरे मोरी माई, अब तो माई मर गई ना, अब का हो, अब तो लोग के डटवाए। नहीं, हाथ जोड़त हई, हम ना पहुँचवाए पाई। जा अपन वही समझ ला, जा, हम जात हई यहाँ से। अरे मोरी माई, कौनो मिली ना सुनत है, अब ककरे लगे जाए। अरे मोरी माई, अब हमें लागत पैदले जाए परे, अब हमरे जांगर ओंगर ना बा। अरे मोरे माई रे, बाबू माई रहन हमार सहारा। अरे हमरे भौजी। अरे हमरे भौजी। आ, चले जा। अरे तू चुप रह, तू चुप रह, तू चुप रह। रोवा जिन, रोवा जिन, जहाँ तोहार माई बाबू गहन ना, वहाँ तो ही चली जा। रोवा जिन। अरे मोर भौजी, हमार माई कहाँ चली गए? अरे हमरे भौजी, हम कैसे आइब नैहरवा के कब माई का भौजी? चुप रह, रुक जाए। तोहरे नाते हमार बूढ़ा बुढ़ऊ चला गए। हम अपने बूढ़ा बुढ़ऊ के लगे जाए के तो हम ही चली जा। हमरे नाते का चला गन भौजी, जौन तू हमें झूठे अलंक लगावत हऊ? रोज सूचना, सूचना, रोज सूचना, सूचना। हमें मार नहीं आवत हन, टांग नहीं आवत हन, ए करत हन, ओ करत हन। जब खाना खाए बैठे तब फोन आ जाए तो कब हमार बूढ़ा बुढ़ऊ सुकून से नाई रहन। अब अपना नाई रहे तो रहो, ना हमरे बूढ़ा बुढ़ऊ सुकून से कबो हमरे साथे तू रहै दू। तू पता न कैसन लड़की हौ। जात रहन दर्शन करे, बतावा भगवान। अरे भौजी, अब तो चुप हो जा, बकर बकर ना दे हऊ। चुप रह तू। जात रहन दर्शन करे, तब वो बिटिया के चिंता दबाए रहे। जाई दर्शन में कहीं चला आई, तब बिटिया घरा जा, बिटिया घरे जा, बिटिया ले ले जनवा, तब जियरा छोड़े से हमरे बुढ़ऊ। अरे हमरे भाई तो ने कुछ खानवा पानी ना देत रहू। चुप। का रे? ना देत रहे बुढ़ऊ। अरे मोरे भैया, हमार माई कहाँ गए? रो जिन, पहले बात सुन। कान भगाई देता हो। तोरे नाते हमार माई बाबू मरा है। तोके यहीं ना रहे, बस ये भाग जो। तोसे हमार वास्ता खत्म हो गया हमरे। हमरे वजह से काहे मर गयन? कैसे तू कहा था? इतना दुख है, मेहरी पाए बदल गया ना, अब तुम जान के माई बाबू मर गयन। हमार माई बाबू दर्शन के तोरे घरे जाए वाला रहन, तोरे नाते मरे न है। रोज टेंशन, रोज टेंशन। गाड़ी चलावते उनके हार्ट अटैक आइ गे। लागत बा गाड़ियो चलावत रहन, गाड़ियो चलावत के सोचत रहन, जय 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 चक्का डोलत रहन, ओसे ज्यादा तोहरे बारे में सोचत रहन। तू हमरे सास ससुर के ले लो, हमरे सास ससुर के कह दो, हम खिचड़ी घुघरी के कहा? हट जा, उठे को ना तो लोगन हमरे माई बाप खाई गे। क्या तू का नहीं मराई? 1 मिनट हम टिके ए, भाग जो, तोकर हम शकल ना देखे। 1 मिनट टिके। अपने हुई जा ससुरे। हमरे सास ससुर जिए नाई दिहिन, ले लिहिन जिंदगी। रोज शिकायत, रोज शिकायत। माई बाबू मर गए, नन्ने मार कुल मेरा साथ छोड़ ये तो मरबई नाई किहिन। रोज शिकायत, रोज शिकायत। पता न कितना इनके विपत परी रहे, सज बज के चली आवे तब। ए, भाग जो, ये कबो शकल जिन दिखाई, जो, जो। ये कबो लौट के जिन आई। हम गलती से भी तोर मुंह ना देखे चाहत हई। तई हमरे माई बाबू खाए, भाग। हमहू सबके खाए नहीं आए, ऐसे रोज टेंशन देत देत। इधर ये आओ जिन। यार के लाग जिन, मार दे तो दांत फाट टूट जाए। खून ही नहीं आई, आई गया उते। हमार माई बाबू देखा चला गए, हमार भौजाई ऐसे हमरे साथे करत, हमार भाईवो ना हमें एको दाई कुछ कहा तक रुक पाई नहीं, वो भगावत बा। अब हमार ये कौनो ठिकान ना बाटे, जब तक माई बाबू रहन तब तक हमार ठिकान रहा। अब कौन मुंह लइके आइबे करे के यहाँ? चलता ये बाबा नहीं लगे, अब मनाई बनाई जे हमार जे उनका हम छिन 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 करत रहे। माई रे माई, रिश्तेदारी गए, 2 दिन जागे, लागत तबीयत खराब होइ जाए। ए छोटका, एक लोटा पानी दे रे। अरे हमरे रामू, अरे हमरे माई। कौनो चाल खेलत बा का होई? अरे हमार माई चली गई, भगवान के ले गई। हट जो, हमरे लगे से नाटक जिन देखावा, हट। हट। नाटक ना देखावत है, सही सही कहत है। हम गए रहे, हमार भैवा भौजैया भगाई देन। का भा रहा तोरे माई के? एक्सीडेंट होइ गई हमरे माई के। और बाबू के? अरे जब माई हमार बाबू दोनों जने जात रहे न। चाल त ना खेलत है कौनो? नहीं, नहीं, चाल नहीं खेलत है। हम अपने दे तोहरे छोटके भैया से कहे ना लियाइ गए, लेकिन भाई भौजाई बहुत घमंड करे रहे। माई बाबू जब तक जियत रहन तब तक ठीक रहा। आज माई बाबू ने मर गएन, भाई भौजाई ढकेल देन, लेकिन भाई भौजाई घमंड कबो न करे। त हट जो, हमरे लगे से हट जो, हम अरे नाई तो से कहा गोड़वा गिर जाई। अब चाहे जवन तू हो, चाहे हमरे लिए टकला मकला कुछ भी हो, बूढ़ ठेल कुछ भी, अब हमरे लिए तू ही ठीक है यार। हट जा, हमसे जिन को बूढ़ ठेल। नहीं, नहीं। अब हम तोर कुछ ना आई। हमार तोर रिश्ता वही दिन खतम होइ गया, जौनी दिन तैं हमें थाने में बंद कराए रही। हाँ। थाने में हम ना बंद कराए। जो ये अपने भाई लगे, भौजाई के लगे, जो। ओ, हमार भाई भौजाई अपने लिए मर गए। अब न कूदबी? ना कूदब। काहे कूदत रही तैं? ना कूदब कहत है, अब गोड़े गिरत है, भाव खात है। पहले काहे कूदत रही? पहले माई बाबू जियत रहन तब कूदत रहे। माई बाबू कूदत रहीन। आई गयो, सरेंडर होइ गयो? हाँ, हम सरेंडर होइ गए। माफी मांग, गोड़ धर हमार। तोहार गोड़ धरत हई, माफी मांगत हई तोसे। का 10 दाई गोड़ धर लेई? चल रहा है बस, हम बुलाए हमारे छोटका बाबा। ए छोटका, छोटका रे, यहाँ आओ। छोटकी, यहाँ आओ। के ना जानत रहे, इतना हमार भैया हमरे साथे कइ देंगे। यहाँ आओ। हाँ, भैया। का भैया? ई जवन कहा सही कहत है, एकर माई बाबू पार होइहन? हाँ भैया, अरे नमोस कहत रहन, काहे हमें पहुँचवाए दे, हम कुछ कहे दुल्हन तोहरे गोड़े गिरत ही, माफ कइ दे हम्मे। चल, चल, गले लग, गले लग, गले लग, कह दे, आज उसको घमंड न करब। चला, बहुत करू। बहुत नाई करे, अब ना करब, कबो ना करब। प्यार से रहबी ने अब? प्यार से रहबे। माई बाबू घमंड खतम होइ गया? एकदम ना, माई बाबू बट में ना करन तो घमंड के तक रहे। भैया पे ना रहे घमंड? अब भैया त न मर गए हमरे लिए, अब कुल मिला मर गए। जब हमार भाई भौजाई हमें ढकेल दे तो कौनो रिश्ता ना है, अब ना जान ना ये रे। ए छोटका, यहाँ आओ। यहाँ आओ। छोटका से माफी मांग, माफी मांग छोटका से। किसे माफी मांगो तो भैया? अरे एकर सुनत है माई बाबू खतम है, सही हो ना? हमें ना जानकारी बा। अरे भैया बताए रहे तो का झूठ बोलत है, तो अब जर पहले तोरे लगे गए रही ना, कहत रही। हाँ, हाँ, आइत रहे, हम मानत ना रहे, सही बात हो का? तो बहुत परेशान कर रही ना। हाँ भैया, बहुत परेशान कर रहे हैं। माफी मांग, माफी मांग, जल्दी माफ। माफी मांगत है भैया, तोरे गोड़े गिरे थे। चला ठीक भाई जी, माफ करे थे, गोड़े जिन गिरा। जौन करू, अच्छा ही करू, अब ऐसे जिन करू। ठीक है भैया। अब सब पूरा परिवार साथे प्यार से रहबे? एकदम, एकदम। ना यारे घमंड ना दिखाइबे? नहीं। ना यारे घमंड चूर होइगे तोर? भैया, उ दिन खियाल बा कि ना, हम लोग बन्हवाए दे रहे थाने में, उ मार मार रहा, हमार लोग के हालत खराब हुई, रीढ़ के हड्डी टूट गई तोरे। जाए द, अभी कुल जिन कहो, अगर ये कुल सोचब त अपनइबे न करब। इतना दिन हम ना रहे, इनकर बिना ना रहे, रह ले। हाँ, रह लेता भैया, लेकिन अब जाए द, जौन करें माफ कर देन है। चल ठीक है, माफ कर दे, जो अच्छे से प्यार सब घरे में रहो, सबसे मिलजुल के रहो, ठीक? ठीक। जा, जा। पनिये पी ले, पनिये पी ले। ठीक हो, पिए थे।